हे अम्मा, यह देख लियो भौजी का, जब वह जानत हीन कि भिन्नही बेरा आई, दिनमा आई, सब्जी रोटी नाई खाई मिलत, दाल भात खाई मिलत, देखो दाल भात नाई बनाइन है अम्मा। हे अम्मा, गुठला बच्ची के ई बियाह तय कयान है, जानियो कि नाही, काल लड़के वाले अइहैं, आपन देख लिहो। हाँ, अब बढ़िया से इनके मुँह चाही, वैसे एकदम खीस निकारे रहैं, बत्तीसो आपन देखावैं। ई नाई कि मुँह बनाए रहिहैं, मुँह बनाए रहिहैं तो ई ना चली, जानियो कि नाही। देख सुन आए हैं तय दुकान कयान है। हाँ, और लड़िका पसंद कैली, बस बियाह फिट। अब यहाँ पसंद करे चाहे ना पसंद करे, वैसे हमसे लेना देना नाई है, जानियो कि नाही। काओ दीदी, ई तो तू बड़ा बढ़िया बात करियो, का लड़के वाले अइहैं देखे गुठला बच्ची का? देखो, काल आई लड़का वाला, लड़का देखना, दुनो जनी मिलके आपन अच्छे से खाना पानी हर एक चीज के व्यवस्था कइ लिहू, जानियो कि नाही। अब काल आई लड़का वाला, आपन देख सुन लिहैं, अब देख सुन के फिट कइ दे तो जानो गंगा नहाए जाई, तब हम ये नहीं विदा कइ दी। तो बड़ी खुशी वाली बात किहू जिज्जी, मारू गयू दुइये दिना पर फिट कराए दिहू बियाहवा। नीके किहू, नाई तो का जानी कब तक नाक कटत। ठीक है, हम जाइत है। अब काल के व्यवस्था तोहे दुनो जनी कइ लियो। और हे बूढ़ा, इनके खीस निकरी हुई चाही, एकदम मुस्कुराता हुआ चेहरा चाही, जानियो कि नाही। आ कौनो कांड जो किहिस तहार बिटिया, तो लाते लाते का हम हुमुक दियब। मोहल्ला भरे मई कहूँ नाक नाई निकारे भरे कइ दिहिस है। चलित है, जाइत है आराम करे, एकदम हम थकी गए है दादा। हमहू जाइत है अम्मा आराम करे, हमहू थकी गए है साइकिल पिन्हे ढोवत ढोवत। जाओ, जाओ बेटवा, दुनो जने आराम कइ लियो। हाँ, आराम करबो तबे तो काल बहुत काम रहे। हाँ, जाओ आराम कइ लियो। का हो गुठला नंदो, तहार तो बियाह फिट कइ दिहिन बड़की जिज्जी। काव कहि के अपने उन्हें बुलइबू? ए गुठली, क्या कह के उनको बुलाओगी, दूल्हा बन के जो आएंगे, ओ ननदी हो। अरे हमार बिटिया, ई पुराने जमाने यस हे हो ना गोहराई, जाने कि नाही? ए जी, ओ जी ना कहे हमार बिटिया, जाने कि नाही? हेलो, हाय, बाय बाय, और ना इशारों इशारों में बातें करे। आज काल कौन अंग्रेजी में सब कहत है, बेबू, छोनू, हनू, ई कुल कहे हमार बिटिया। अरे हाँ, इशारे इशारे में तो बात कइके गन्ना, उखड़ी, अरहर यक्को नाई छोड़िन है। इशारे में इनके बात होत है, मॉडल जमाना तो हइये ही, इशारे में इनके कुल चीज होइ जात है। ये घूंघटा भतार काटो, कल एक तैयारी करो तो बोलो, हमरे बिटिया कुछ बोली बोली ना, जानी कि नहीं? तोहरे लोग से तो नीके है। देखियो कैसे माटा लाग गए बूढ़ा का। अरे जब बूढ़े हमरे करम कांडी हैं तो बिटिवा काहे ना रहा? जब बूढ़ा एको मूजा खरई नाई छोड़िन है तो बिटिवा गन्ना उखड़ी जाबे करे। हाँ घूंघटा हो, ये ललका, गऊ रहा तोरे दुइ जनी हमें दिया देखावे ना। चली जा चुप्पा मार के। लोना चमाइन दलिद्दरिन घर के बिटिया आ गइन हमरे घरे, त मार उ फी निकारत हिन। हाँ, ई पिसना जौन सान के धरे त दादा माई नहीं है बियले। जा बियल के रोटिया सेकाओ। चलो दखिनहा जिज्जी, अपने कामे धंधा लागा जाए, काल बड़ा काम है। बड़की जिज्जी पूरी जिम्मेदारी सौंप दिहिन है। आ उ वाली कहावतिया सुनियो नाई है, काना रहे कोच जाए, छिन रहे चिढ़ जाए, वह वाली हाल है माई बिटियो के। आपन बिटिया देखी ना पइहें, आने में चलिहें हुल्लइहें। हाँ भतारा काटो, तोहरे दुइ जनी बड़ी नीक हऊ ना, अगरबत्ती जलाए जलाए घूमे लायक हऊ। हे बिटिया, हे, चल, चल तोहे ब्यूटी पार्लर ले चली, चल तोहे फेशियल उशियल कराई दी तो, काल तोहे लड़का वाले देखे ही हैं, चल चल तोहे फेशियल कराई दी हम, जानी कि नहीं, चल तोहार एकदम चेहरा एकदम चमकवाई दी कि देखते मान कुल मिले तुम्हें पसंद कइ लिए। हे बनवारी जी, अभी लड़के वाले देखाने नहीं, का भा दादा, कौनो केहू भांवट तो नहीं मार दिहिस? एक तो तोरे बहिन के करम कांडवो कम नाई है, ये से लेके चार जिला तक सबका राखिन रहिन। पता नाई मोटका, अबहिन कौनो देखाते नाई है। अब फोन कर, फोन कर, ओकरे महतारी के नंबरवा तोहरे लगे है, फोन कर। हेलो, हाँ बहिनी, अबहिन आयु नाई? अच्छा, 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 ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, बस वहीं से दाहिने मुड़ जायु। हाँ, हाँ, बस हमार घरा है। यही बहरवा हमरे दो परानी बाटन। हाँ, बस दहिने के मुड़ जायु। एक ठू गड़ही होई, गड़ही, बस वह नहबू, बस हमार घरा है। चार ठू भैंस बांधी हुई है, भैंस। आ खूब कुले गोबर परा होई, गोबर। हाँ, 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 बस, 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 बस। आई जाओ, आई जाओ। हे, हे, आवत है, आवत है। चलो, चलो, हाली से कुर्सी उर्सी लगाई दियो, आवत है। ठीक है, ठीक है, तू यहीं खड़ी रहो, हम जाई थे कुर्सी लेके आई थे। आवा जाए, आवा जाए, बैठा जाए। और काहे नहीं लड़कवा का अम्मा आइन? अरे वह कहिन जाओ तोहरे लोग चला जाओ, हम काव चली समधियाने चढ़ के, आ लड़कवा के लई जाओ, अपना चला जाओ, सब लड़कवो देख लिया, यही मारे वह नाई आई। अच्छा, अच्छा, ठीक है, पुराने सोच के ही ना, यही मारे। और तो अब ई कुल नाई चलत है, औतिन घर दुआर देख जातिन, अपन पतुआ हतुआ देख जातिन। ये दुल्हा ठाकुर, आओ बैठ जाओ, तू तो शेर वेरवानी कस के पहिनी आयो है। ए बप्पा, हमार दुल्हिन कहाँ है? हमार दुल्हिन कहाँ है? हमार दुल्हिन देखा, हमार दुल्हिन देखा। हाँ? ये तनी रच के बैठ जात्या। दुल्हनिया आवत ही, मेकअप वेकअप करत ही, तू कती सजत बजत ही। बप्पा, अबे दुल्हिन आई, बप्पा, अबे दुल्हिन आई। हाँ बेटवा, दुल्हनिया आई। ये हमें न चिल्लाओ ना, सब जान जइहीं कि पागल बौरा, तार बियहवा ना होइहै। जाने कि नहीं, चुप्पे रहे, बोलेउ ना कुछ। ए बप्पा, चुप्पे रहा तो हमार बियाह हो जाई? हाँ, हाँ, हुई जाई। का कहा था दुल्हा ठाकुर? ए, कुछु नाही, अब तान है कि देख के जावा जाए, अम्मा के बतावा जाए, और का हो कही है। अरे तो गोहराए रही थे, ये ललकी, ये दखिनही, लइके आओ गुठली का। अरे जीजी, ले आवा गे दुल्हिन का। देख लियो समधी जी, देख लियो दुल्हनिया, अदे पिछवा ही पतोहिया आपन देख लियो, पसंद कई लियो। सुंदर हईन, तनी भर सांवर हईन, घरम रहिहें तो गरहर होइ जइहें, बाकी गढ़निया ओढ़निया कुल नीक है। हम्मे तो भाई पसंद हईन। बाकी समधन जी, आप बतावा जाए, आपका हमार लड़कवा कैस लाग? हमहू के लड़कवा नीक लागत है, देखे में तो बड़ा सुन्नर मुन्नर है। ये ललकी, बड़के जीजी केतना सुन्नर दुल्हा हेरे रहिन गुठली खातिरी। हाँ, नीमन तो बहुत देखात है, पर कुछ बोलत नाई है, का माजरा है? ये दुल्हा ठाकुर, कुछ पूछे उछे को तो पूछ लियो। या बप्पा, या बप्पा, हम बुतुआबे दुल्हनिया से, बुतुआबे कुछु। कुछु, कुछु पूछबे हम। चुप रहो, जब ते बोल दिहिस ना, सब जान जइहैं। अब का बताई, रुका रहो। काव कहा थे समधी जी, दुल्हवा? अरे दुल्हवा कहा थे, हम अकेले में बात करबे हन, कुछु, कुछु बतुआबे होइहैं। हाँ, हाँ, जाए बतुआई ली, नहीं तो घरे कहिहैं कि हम कुछु बतुआ ही नहीं पाए अपने अम्मा जाई के। ए, तो हम कौन बात है समधी जी? हे, ललका दखिनहा, लाई जाओ इनका दू जने का कोने में छोड़ आओ तो पीछे बगाईचे में लिए जाओ, अपन दोनों जने बतुआई लिए। चलो, चलो, नंदोई राजा, चलो। ना, एकांते में बात कराए दी, तुहू का याद रखबो। ये ललकी, दुल्हवा तो अबहिने से शेर वेरवानी पहिन के आए हो, लागत है आजू बियाहवा कैली। चुप रहती हूँ, है ना, तो जीजी, कहूँ जोन मैं बतवार कहती हूँ, अच्छा है, आज बियाह कइके भगा के ले जाई, नहीं छुट्टी पावा जाए, छाती पे जोन मूंग दलत हिन। अरे काहे परेशान होवा जात है, अब्बे बतुआई चला, इहे लड़के हुए, आज के जमाना में सभे कोई बतुआत है। अरे अब का बताई, हम काहे परेशान होइत है, जो कहूँ कुछ पूछ लिहिस, बोल दिहिस, तब तो बियहवा उसट्टे होई जाई। हले दुइनो जने अच्छा से बात कइले हो, ठीक है? हमरे लोग यहीं बहिरे जाइत है, तोरे बाबूजी के लगे जाइत है, जाने कि नहीं? अच्छे से बात कइले, नहीं तो कहो कि यहीं खड़ी रहिन, बात नहीं कर पाएन। हे, छोड़ी के चला जात है, कहो ई गुठलिया कौनो कुछ ओका बताया होता है ना जी, भड़काए उड़काए ना जी, कुछ ऐसन बोली बोल दिए कि उ लड़कवा बियाहवा से मना कर दे, जनते हो कितनी कलेबाज हईन। तब का करबू जीजी, यही मुड़वा पकड़े खड़ी रहबू? चलो तू, जौन होई तौन देखा जाई। हाँ, बड़की जीजी ने खुमुच दी है वही लागे गोठलो का। सिगरेट है तोरे लगे? सिगरेट, सिगरेट पियत हो कि नहीं? थाव, थाव, थ्यू, थितिलेत, हम थितिलेत नाई पीतेन, हम ई कुल नाई पीतेन उतन। हे, तू तुतलात है हो? हम्मा तो तू बौराहा लागत रहो, पर तू तुतलात आयो। हम सिगरेट पीत है, दारू पीत है, यहीं धरे रहे सिगरेटवा। समीजिए में अपने का जनी कहाँ चला गए, नाई हेरे मिलत है। हाँ, हम दारू वारू पीत है, लाओ दारू एक शीशी निकाल के पी ली, सिगरेटवा नाई मिलत तो। अरे हमें बहुत नीक लागत है दारू, तू पीबो तुहू? हले तई में तुहू चीख लियो। अले लावली, अले लावली, हम तोसे बियाहवा ना करब। अले लावली, तू तो दारू पियत हो, दारू। अले भातो, अले भातो, अले भातो, ललकिया दारू पियत ही। मटका घौलरिया हमार बियाह करइहैं, हम अपने जानू से बियाह करब, अपने आशिक से। ऐसे पागल बौरहा तुतलहा लड़िका हमरे खरतिया लइके आहिन, मटका घौलरहा। हाँ, भगाए दिहन, ऐसे जतना लड़िका लइहैं वतना भगाए दियब, पर हम बियाह अपने जानू से करब।